तो ऐसे दिखाता है, का करी? ऐसे अकेल ना छोड़े चाहे कौनो झोला के, कुछ भी होइ सकत है। रुक जा, मैं लइ चली थी अब। चल बेटा लोटन, काम तो बनी गया आज के। अरे दीदी, झोलवा, अरे राम रे, झोलवा कहाँ चला गवा हमार? A few moments later. अम्मा, ए अम्मा, कहाँ है? रच के बहरवा आओ तो। का है रे, काहे चिल्लात है? का है, बतउबे? अम्मा, हम ई कहत रहे, ई महाकुंभ 144 साल बाद आया है, चल एक बार नहाए ले, वैसे बजरंग बली के दर्शनो कइ लिए। हाँ रे, सोचत तो हमहू हई ही, माई गई रही नी, नहाए के आई नी। उ गई रही? कहाँ? हमका तो नाहीं बतायस। कब गई रही? अरे नाही रे, उ नाही, ओकर बात नाही करत हई ही, गौना के एक जने माई हईन, उन गई रही नी। अरे राम रे, अबहीं तो हमसे गलती होइ जात, एका बताइत कि गई रही चोराए के मेला देखे, तो इनका कुटबो करत। का हो भौजी, आज इधर कैसे दर्शन दे दियो? कुछ काम रहन का? कस महारानी, कैसे दर्शन दिहू? का घटा, कैसे चलू? अरे नाही अम्मा, कुछ घटा नाही बाटे है। हम सोचत रहे कि चला चली महाकुंभ नहाई आई। हाँ भाई, झिनकुआ तो कहत तो रहा है, लेकिन ई बतावा, जब तू लोग चोराई चोराई गवा रहा है, तब नहीं याद आई रहा अम्मा के, आज कैसे हमार याद आई गवा? के चोराई गवा रहन अम्मा? बताओ तो हमको के। अरे नाही रे, केहू नहीं गवा रहा, ई अकेले चोराई चली गई रही। अच्छा, अच्छा, चल ठीक है। का हो भौजी, चलबू का महाकुंभ? हाँ, चली तब। हाँ, ई बिना तो अम्मा के बुलावे आए रहे, हमके चली, बूढ़ पुरनिया आइन ही, कैसो भी आइन ही, लेकिन सास आइन ही, चली नहवाई देई। ई बताओ, तो हमका नहवावे लियाई जात है कि हुआं डुबोवे लियाई जात है? नाही अम्मा, ऐसी बात नाही बाटई है। सोचे तो हई, रोज रोज के किचकिच से तोहरे छुटकारा पाई जाई। वहीं या तो तोहका छोड़ देबई, हेरवाई देबई, या तो वहीं गंगा जी में डुबोई देबई। कुछो कहत है का? नाही, कुछो कहत नाही है ये। चला तैयार होइ जा, चला चली। हाँ, हाँ, ठीक है, तैयार होइ जा। अबहीं आधा घंटा या 1 घंटा बाद रामू के ट्रैक्टर जात बाटे। हाँ, ठीक बाटे, हम जाके तैयार होइ जाई, तनिक सीधा पिसान बांध लेबई, उन्हन के भिखारी जौन बैठा रहत हनी, दे बिना, पंडित जी के दे बिना बांध लेबई और चला चली। हाँ, हाँ, ठीक बाटे, कई ले दान पुण्य, वैसे भी पाप बहुत करत है तैं। का है अम्मा, का है, हमेशा हमरे पीछे पड़ी रहत हो? अच्छा, जा जल्दी, पीछे नहीं पड़ी है, जा जल्दी तैयार होके आओ। ठीक बाटे है। भौजी, ज्यादा टाइम ना लगाए, अबहीं ट्रैक्टर चला जाए फिर। हाँ, हाँ, ठीक बाटे है, जल्दी आओ भैया, छोटकी को कह दिया तैयार हो रही। हाँ, हाँ, ठीक बा, हम कह देते हैं ओका। ए बिरजुआ, बिरजुआ, जा ओका कह दे माई के कि तैयार हो जाए जल्दी से। ठीक है अम्मी, जाते का है। ए, कहाँ है? यहाँ बाहर निकल थोड़ा। हाँ, का है, बोला। जल्दी तैयार हो जा, महाकुंभ में चलेगा। के के जात बाटे? अरे भौजी हईन और अम्मी हईन, हम तई बस। अच्छा ठीक बाटे, या अम्मा हमका लिया के जइहीं माघ मेला में? हाँ, हाँ, लिया के जाते हैं। काहे मझिलकी दीदी ना जइहीं का? नहीं, नहीं, उन ना जइहीं, उनका काम बाटे, उन जाती हैं अपने घरे। अच्छा ठीक बाटे, हम जाते तैयार हो। ऐसा है, तोहन नहात रहा, हम जाई जल के डिब्बा लइ लेई, आवत है तो जल भर लेबै, लेहे चलबै पूजा पाठ में काम देई। अम्मा रुक जा, हम जाते, तै ना जे। अरे नाही, रहे दे, हमहीं जात हई। एनान दोनों के यहीं रह के ध्यान दे। अच्छा ठीक है, जा जल्दी, जल्दी आओ। एनान के यहीं ध्यान दिए त यहीं रहे। एनान बैल के जैसा जौन घूमत रहत नी ना, अबहीं निकल जइहें चाट चाउमीन खाए। अरे नाही अम्मा, हम ही यहाँ, केउ ना जाए, जाए दा। जा तू दोनों जने जल्दी जल्दी नहाए ला, हम झोला देखत हई। हाँ, हाँ, ठीक बाटे है, तू झोला देखत रहा, हम लोग जात हई नहाए के आवत हई। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी जा। अरे हम ही कहा थे अम्मा अबहीं आए नहीं, तोनान ऐसा करा, झोला देखत रहा, हम जाई अम्मा के ढूंढे आई वैसे, और जल्दी जल्दी तोनान नहाओ ले तब से। हाँ, ठीक बाटे है, जा। अरे राम रे, पनिया बड़ा ठंडा बाटे है दीदी। अरे, ई गंगा मैया के पानी ऐसने ठंडा रहा था, पाप धोवे आई हो, तो तू सारा सुख यहीं भोगे चाहत हो का? हाँ, सही कहो दीदी, बहुत ठंडा बाटे है। ऐसा कर, नहाए ले जल्दी से और कपड़ा बदल ले, झोला पे निगाह डाले रहे। हाँ, हाँ, ठीक बाटे दीदी, हम पहिले नहाए के जात हई, झोला देखत रहबे, आ तू नहाए के आवा। यार, झोला तो ऐसे दिखाता है, का करी? ऐसे अकेल ना छोड़े चाहे कौनो झोला के, कुछ भी होइ सकत है। रुक जा, मैं लइ चली थी अब। चल बेटा लोटन, काम तो बनी गया आज के। ए छोटकी, नहाए लिए? हाँ दीदी, नहाए लिया। हाँ तो जा, कपड़ा बदल, झोला में बाटे है। बड़ा बड़ा का। अरे दीदी, झोलवा। अरे राम रे, झोलवा कहाँ चला गवा हमार? हे भगवान! अरे मोरी मैया रे, दीदी, यहीं तो रखा रहा झोलवा, कहाँ चला गवा? के लई गवा? हे भगवान! अरे मोरी माई रे, अबई हम काल्हे 5000 के साड़ी खरीद के लई आए रहे, उही में हमार साड़ी रही, पैसा रहा है, के उठाई लई गवा? हे भगवान, का होई गवा हमार झोलवा? ए दीदी, वा अब ओनाई गन, ओनही हेरिहें, कहाँ बा झोला, कहाँ नाही बा। का भवा, तोहार मुँह काहे लटका बा? सही सही बताओ, हमार दिलवा बैठा जात बाटे है। अरे वो अम्मा मिलत नाही हइन, मचक जगह ढूंढ लिया हम। सच्ची में? का हो दीदी, हियाँ अम्मा हेराई गइन और झोला हेराई गवा और तोरे हँसी छूटत बा? अरे नाही रे, हमका मजाक लागत बाटे है। हम पागल है का, हियाँ मजाक करब मेला में इतना? दुनिया भरे ज्ञान देवे वाली बुढ़िया माई, उन कैसे हेराई सकत हिनी? ए दीदी, चला अनाउंस करवाई देई। हाँ, हाँ, चल जल्दी। चल जल्दी जल्दी कपड़ा चेंज करा तो ना, ओकरे बाद चली जल्दी जल्दी। अरे उ का बताई ना, डर लागत बा तोहसी बतावे में। उ झोलवा ना चोरी होई गवा, हम लोग नहात रहे और उ चोरी होई गवा। अरे हम तोहन के बोले रहे ना ध्यान रखे बिना। अरे पागल औरत, आज तोहन के हम बोल के गए, इतना बार गए, ऊपर से अम्मा नाहीं मिलत है ना, तोहन और झोलो हेरवाई दिए। अरे छोड़ा, जाए दा, हवा चलत बाटे, ये सूख जाई, लेकिन पहिले चला अम्मा क हेरा। हाँ चल जल्दी जल्दी। ठीक बाटे, हमेशा कर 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 बुढ़िया करत रही। हम इहे तो चाहत रहे, गंगा मैया से मनावत रहे है कि हेराई जाई। हम तो सोचे रहे कि अगर ना हेराई ना तो वहीं ढकेल देबे गंगा मैया में। अरे चला तोहन, अब का खड़ा है? खुशी तो एक प्रकार के हमरो होत बाटे है कि हेराई गइन, बढ़िया बाटे है, लेकिन गांव समाज के डर के मारा हेरे के पड़बई करी, का करी? तहूँ खुश है ना? केथा के? अरे अम्मा हेराई गइन तो का खुशी नहीं बाटे? अरे खुशी तो बा, लेकिन का करी, गांव समाज के मनऊ के तो डर बा। ए, अब तोहन का फुसुर फुसुर करत है, चला जल्दी। ए हाँ, सही कहत है, चल चल जल्दी, नहीं तो बुढ़िया अगर मिल जाई ना तो जान खाई हमार लोग के। चल। ए सुना, अब हमसे आगे ना चला कराई। अरे अभी तो और चले जाए थोड़ा। देखा, हम सुबेरे के खाए पिए नाही रहे है, ऐसने चली आए रहे नहाए बिना, और हमार झोलो चोरी होइ गा, ओमे रहा खाए पिए वाला सामान, और हमरे लाग बा भूख, और हमसे चला नाई करात बाटे है। चला आगे कचालू खिया दे, चला। ऐसा है, तू लोग जा, दोनों जने हेर ढूंढ के आवा, हम चल ना पउबे, हमका कचालू वचालू ना चाही। बूढ़ा माई मिल जइहैं तो पानी लिहे आया और कुछ खाए के लेके आया। अच्छा ठीक बा, दोनों जने यहीं रहा, हम आवत है अनाउंस करा के। हाँ हाँ, ठीक बाटे है, जा। हमार अम्मा हेराई गइनी, हे भगवान, अब का करी? का भवा रे तोरे अब? अरे कैसो भी होए, हमार अम्मा आईनी ना। अरे उ तो हमरो आईनी। अरे मिल जइहैं, टेंशन मत ले। वैसे भी बुढ़िया दिन भर कर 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 करत रहत रही ही, तनिक आधा घंटा 1 घंटा जौन हेरान है तब तक शांति से रहो। अरे बुढ़िया कैसो भी होए दीदी, लेकिन अच्छे के लिए बोलत रही ही। अरे टेंशन मत ले, मिल जइहैं। मेले में आए हुए सभी श्रद्धालुओं से निवेदन है कि ध्यान से सुनें। ए ए, देख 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 देख, छोटकी का सुनावत है, देख सुन त। हमारे खोए पाए केंद्र में एक माता श्री आई हैं, जिनकी उम्र 65 वर्ष बताई जा रही है। उन्होंने सफ़ेद साड़ी पहनी है और वो फूलपुर के निवासी हैं। उनके बेटा और उनकी दो पतोह के साथ वो आई थी। वो मेले में खो चुकी हैं। अगर कहीं भी वो लोग हों तो वो लोग जल्द से जल्द खोया पाया केंद्र में आकर अपनी माता श्री को लेके जाएं। अरे हे राम, ए दीदी, कहूँ एन अपने अम्मा के बात तो नहीं करत हइन? हाँ रे, हमहू के लागत बा। अरे चला चला, अम्मा मिल गई हैं, वहाँ खोया पाया केंद्र में बैठी हैं। चला, हम देख के आई, उनका वहीं बैठाई और चला, दुनान तुम लोग लिया चलत है, चला। और झोलवा के? अरे चला, झोला ना मिले तो का हुआ, अम्मा मिल गई ना, बस करा, समझ लियो वो दान दक्षिणा में चला गवा। चला जल्दी जल्दी तुनान। अच्छा ठीक बाटे, चला। बतावा, ई झिंगुरी गई, अबे आई नाही, पता नहीं का करत बा। क्या हुआ माता जी, अभी कोई आया नहीं क्या? अरे नाही भैया, आए रहा बेटौना, हेर के वहीं गवा है, पतोहियन के लियाई आवे गवा बा और हमका यहीं बैठाए बा। अच्छा अच्छा, चलिए ठीक है। माता जी, और कौनो दिक्कत नहीं ना? अरे नाही नाही भैया, और दिक्कत तो हो ही जाता है, लेकिन जब ई खोया पाया केंद्र बा ना, ऐसी कौनो दिक्कत बा नाही। हाँ माता जी, वो तो है। हमारे केंद्र और राज्य सरकार की सरकारों ने इतना अच्छा यहाँ पर व्यवस्था किया है, उसके वजह से बहुत जल्दी जल्दी आदमी मिल जा रहे हैं जो भी खो रहा है तो। हाँ बेटवा, सही कहा है, सरकार बहुत अच्छी व्यवस्था करे बाटई है। ठीक है माता जी, मैं जाता हूँ, आप अपना ध्यान रखिएगा। हाँ हाँ ठीक बा बेटवा, जा। अरे मोरी माई रे, अम्मा तू मिल गऊ। और का, तई का चाहत रहे, हम हेराई जाई? मोटका त बड़ा आनंद आई होई, सोचे वही है कि हेराई गई बूढ़ा, आनंद आई गवा होई। अरे नाही अम्मा, ऐसी बात नाही बा, हम कितना रोए है। हाँ हाँ, जे तोका जाने ना, उ तो देखात बाटे। सब बात छोड़ी, बताओ तोनान कहाँ रहे, अबे नहाया काहे नाही? अरे अम्मा, इन्हान झुलवा हेरवाई दीहिन। अरे मोरी माई, अरे बुढ़िया माई हरा, का करत रहू? इन्हन के का कही, हम इतनी पागल हईनी कि कुछ पूछा मत। अरे अम्मा, सही बतावत हई, हम नहात रहे हैं, पता नहीं झोलवा कब में के लइके भाग गवा। अखिया में का तोहरे मोतियाबिंद धरे रहा है? कहाँ रहू, देखत नहीं रहू? अम्मा, जाए दे रे, जाए दे, जाए दे, इतना दुख हवई इन्हान झेली नहीं, रोवत रहीन, जाए दे, अब चल घरे चली जाए। नाही रे, एनान के गलती ना दिन पे दिन बढ़ी जात बा, जितना ही छुपाए जात है ना, उतना ही एनान मनबढ़ होत जात है, पता नहीं कहाँ दिमाग रहा है। कौन गलती अम्मी? अरे कुछो नहीं रे, घरे के कुछ गलती रहा था जौन हम छिपाए ले जाई थी, तोसी बताई त नहीं, लेकिन एनान इतनी मनबढ़ भई गई है ना कि कुछ पूछा ना। पंचायत करे में लगी होबू मोटका से, और का करबू? हाँ? झोला हेरवाए के बैठी है नहीं। चला अब घरे, होई गवा, नहाए चुकी हऊ। चलो चलो जल्दी चलो।